यार, ये खड़े लखत का मुँह लखता तू? अगर सारे दोबारा अगर बोलाए ना, ये बल्टी में यार, हमरे सब दोस्तन के बियाह होइ गया, अर्जुनो के होइ गया, नितिनो के होइ गया, शुभमो के होइ गया। हमरे छिनारी का जनी काहे नाहीं होत बा। ए, सकलियो कलियो लगभग सही बे, कामो धाम मान ले कइ लेई थी, लेबराना। भले 10,000 तक कमाई लेई थी महीने के, लेकिन तबहु सारे के पता नहीं काहे नाहीं होत बा। जब मिलिए सारे तब ताना मारत हैं। का भगवान, ऐसे नहीं मरबा का? देखा, देखा, आवत बा, आवत बा सार, देखा, देखा, ससुर ताना मारिए भाई ये। जय राम भैया। जय राम भैया। कहो भैया। हाँ भैया। कतौ सदीदी सेठवा के नहीं? अरे भाई, कहाँ भवा, पता नहीं का होइ गया सारे के, होता ही ना बाटे। अरे भाई, तहार तनी घर है साले कहाँ, और पहली बार देखी साइकिल खड़ी बाटे एकदम दुआरे। अच्छा। वो आपन, और पहली बार देखा, एक दुइ बिस्सा खेत हुआ है। ठीक है। ना, इतना हैंडसम हवा हुआ तू, एकदम परवूर चपूर रखाए हुआ है। का दिक्कत ये है तोरे अंदर? यार, वैसे वो सब छोड़ा। अच्छा, ये बियाह वाली साइकिल क्या है? अरे राजू, ई साइकिल लेके फटाई चटाई? हमार जेसीबी बाबू लेके गया तनी सुई खेतवा के देखा, लील गाय रहे हैं। अबे साले। और देखा था, घड़ी मिली, घड़ी। अब घड़ी देखे ना हो गया। मालिक, तोसे हाथ जोड़ के निवेदन है, तो यहीं से चला जाता ना, ज्यादा ही निक रहा। तोरे हम बोलाए पाऊ ना रे, हम चला गया भाई। हाँ, तू चले जे भाई, तो तू जलेब नमक छिड़के आई है। तो सोचत ना आई है, मतलब, कहूँ करवाए, धरवाए दे। भाई साहब, पड़ोसी उड़ोसी, पड़ोसी ना यार, दोस्त सारे सब इतना रद्दी होते ना, का कहबे करी, ई ना सोचिए करवाए दे। आइए ससुर जलेब नमक छिड़के चला आइए। होत ना बे? हाँ भैया, ना होत बा। मजा ले आइए ससुर, मजा ले चला आइए, करिए ऐसे तैसे। और शिवा भाई, का हाल बा? तबीयत पानी बढ़िया बा सब? और बतावा। अरे भैया, का ते बियाह हुआ होता, सेठ भाग नहीं आई? कहाँ सेठ बा भाई? जे आवत हन, मजे तो लेत हन। क्यों करावत बा? यार, तहा इतना बढ़िया साइकिल, घर दुआर पड़ गया, झाड़ू, दुआर, इतना सब बात, तबो यार बियाह ना होत बा है? ए भाई, पता ना आजकल के मनई का देखत हन। हमरे मान ला, जौन कुछ बा, भगवान सब कुछ दीने ही हन, जनता ही है, लेकिन तबो ना होत बा, पता नहीं काहे के, का बताई हम। ना, अच्छा खासा शरीर बा, पढ़ाई बा, और बात भैंसियो बाटे, तबो ना ता बियाह होत बा यार। यार, ई बताओ, तू हमार बड़ाई करते है, खिंचाई करते है, हमरे ही ना समझ में आवत बा। ना बड़ाई करते, ना खिंचाई करते ही। तू दोस्त है, एक दोस्त के नाते बतावत है। दोस्त ना, घंटा। भाग सारे, तेरा डोई मार, मार सारे, भाग। के तोका बोलौबे करेस रे? जा सारे, ये सका दोबारा देखाई के ना, जौन जौन हाथ मारा ससुर गिर पर बे आई। जा यार, ये खड़े लखत का मुँह लखता तू? अगर सारे दोबारा अगर बोलाए ना, ये बल्टी अरे तो सारे अगर लाग होता ना, तो मारी तो कपड़वा फाट जात। सोर। यार, ये लवकुशवा और शुभमवा दोनों मारे हैं, सारे दिमाग खराब कर दिया है। न सारे बियाह का होई के बा? चल आज बा, बेर क्यों बियाह ही न होए। कहूँ हमका ऐसे ना लाते नहीं, दोनों मिली के मारी सारे बियाह ना होत बा हमार। आय बिलाल, ऐसे तो ना होए। जब आइए ससुर कहीं तोरे दुइ ठे मड़ाई बा, साइकिल बा, ओकरे बाद भैंसौ बा, अब पानी चढ़ावत हन कि उतारत हन, हमरा कुछ समझे में नहीं आवत। कुछ भी हो, चलते आज भौजी से मिला, पहले कह दे हमार बियाह सेट करावे बस। नमस्ते भौजी। नमस्ते भैया, का बात किया हुआ, बहुत दुखी लागत है। अरे यार भौजी, का बताई, जान तू, गाँव देश के मनई आजकल केहू भला ना चाहत। हमारे के पड़ोसी हन, पड़ोसी का दोस्त ही हन, एक जने हन शुभम, एक जने हन लवकुश। अब हमरे साथे पढ़त उढ़त रहन, उनका से होई गवा बियाह, हमार बियाह ना होत बा, पता नहीं काहे के। रोज पहुँचे रहिए, रोज ताना मारत हन, "यार भौजी कुछ करा यार, हमार सेटिंग वेटिंग करावा यार।" अच्छा। ओमे हम काव करी? तू अन्ने की ना कहूँ हेर ले होते उखिए रहरी में। अरे यार, अब उन्हन पता नहीं कैसे हेर लेन, हमका मिलता ही नहीं, नहीं कौ छिनियारी के। हम व्हाट्सएप, इंस्टाग्राम, फेसबुक, हमहू सब कुछ चलाई थी, लेकिन छिनियारी के हमका केहू मिलता ही नहीं बाटे। यार, कौनो लड़की देखे थी फेसबुक, इंस्टाग्राम वराम पे, तो उन्हन के फॉलो करी थी, का जानी कहीं ब्लॉक कर देथिन। का इतना खराब है हम, वैसे इतना खराब नहीं लागित, पता नहीं काहे बरे ब्लॉक कर देथिन यार। रिद्धि से कराए दे का उनके बियाहवा, न खराबो ना है। का भौजी, का सोचत हो? कुछ ना। करउबू ना फिर? हमरे घर में जिनी रिद्धि हैं, उन्हें से करवाए देई का? ना खराबो ना है। अरे यार, नमवा से त काफी तगड़ा लागत है। एक काम करा, कराई दे, कराई दे। अच्छा, फोटो वोटो है? का फोटो देखबा? फोटो तो ना हमरे लगे, चला तोका लगे से दिखाई देई। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं, तू लगे से दिखाई दिया। आज यार, अगर भौजी तुम्हार बियाह कराई दे तू ना, तो कुशवा और शुभमुआ सारन के जान ला मुँहे पे जूता मार दे। चला यार, अब बर्दाश्त ना होत यार, तू जल्दी से मिलवावा उनसे और जल्दी से हमार बियाह करावा बस। जान दो भौजी, गाँव वाले जान ला, जेकर काम बिगड़त रहा ना, ई ना सोची बनाई दे, वो और ओका बिगाड़े लाग जइहें। क्योंकि वो भला चाहत ना, जनता ही है। और का? त तुम्हार बियाह कराई दे यार भौजी, बस और हमका कुछ ना चाहिए। तू जा, थोड़ा जल्दी जल्दी आवा, आवा जल्दी से, चला जल्दी चलाओ। और अभी तो रुको, रिद्धि। क्लाइमैक्स अभी बाकी। कहाँ बाटी? यहाँ बाटी रिद्धि, यहाँ। ठीक क्या बोलूं मैं इस पे? क्या बोलूं क्या अब मैं इस पे? मैं कुछ बोल ही नहीं सकता। यार भौजी, मजाक ठीक ना लगा, ठीक है ना? करावा चाहे जिन करावा, लेकिन इस मजाक जिन करा हमरे साथे। इतना चुभने लगा हूँ सबको।